झाड़ू फाड़ू मारे के बा, ई ना कहथिन लोगन मार ले, हैं? जहाँ ये फोन लइके बतियावत है, तहाँ ते जाए गप्पा लड़ावत हैं, लड़ौते हैं। देखा, बिया भाटा चीर के फेंक दे जइहें दुआरे मारे पर, नीक बेकार मनई आ जाए, बुरा भला आ जाए, क्यों बाहरे भीतर नाते दूर रिश्तेदार आए के बैठिया, मरिए दुआरे कहीं बतावा कैसे ओकरे दू दू तीन ठे पतोह हैं, केथा लाइक दुआर बाटे हैं। खाली दाजर एसी में, दाजर एसी में मरत ही लोगन। फोन आई का आदमी। अच्छा, हमार मम्मी फोन करे। हाँ मम्मी, नमस्ते। हाँ मम्मी, ठीक है। और हाँ, नाहीं मम्मी, अवैया त रहे हैं, तनी हमका टाइम से चलब, एक बारिश के दिन हउए, हम कहे कि अगर बारिशिया ना हो तो वह बेलवा से चल चलब। हाँ मम्मी, और ठीक हऊ? हाँ, और सब ठीक बा ना मम्मी? हाँ, बाटिन बूढ़ा ठीक है, बाटिन है। हाँ, नाही, तबीयत ठीक बाटे उनकर। हाँ, हाँ, बाटिन कुल देवरनियो जेठनियो कुल हैं, दोनों हैं। ये समय तीनों जनी बाटी। हाँ, चला ठीक बा। हाँ मम्मी, सोचत रहे आई, अवैया रहे हो, गर्मी इतना पड़त, यहाँ लाइट बार बार कट जाता, का बताई। और ओकरे बाद जोन्हरियो सोहे वाला लायक होई बाटे। हाँ, ते सोहे जात हू कि नाहीं जोन्हरिया? हाँ, सोए देवा करा, खाए पिए भरे खोई जावा करे। हाँ, चला ठीक बाटे, पूछ लेबे तब बताई बूढ़ा से। अबे त बूढ़ा पता न का तनतनान बाटिन, सबेरवा से मुँह फुलाए हइन, बोला तोला त नाई बाटिन। हाँ, का करबू, ससुरे के रोटी बहुत कसब के मिलत है, बहुत कठिन होत है। नैहरे में मनई एकदम कहि देत है तो अखरिया, लेकिन ससुरे के रोटी बहुत कठिन होत है, बहुत रोज रोज खाए के पड़त है। सही बात। चला ठीक बाटे, पूछ लेती तब बतावत ही, ठीक है? हाँ मम्मी, ठीक रखा। अम्मा कहाँ गई? लौकत ना बाटिन कौनी ओरी। कहीं बुढ़िया तो सरक के नाई गया का? चलत है आज बुढ़िया के फोन लगाए के माइक दे देबे, कह देबे ला बतियाए ला। जोने हमरे मम्मी से लगाए बते, कह देबे मम्मी हमार फोन करे रही है, काटू देस मम्मी फोनो हमार। और चलत ही बुढ़िया देखी तो कहाँ बा, देखाते तो नाई बा बुढ़िया, कौने बा बुढ़िया का आज फुसलाई जा, 2-4 महीना रहब, अइबे ना करबे। बूढ़ा से बहुत नकुआई गई, इतना नकुआई गई बूढ़ा से कि उबियाई गई, हद से ज्यादा उबियाई गई। सुबेरे उठी बुढ़िया मार पन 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 जिसे देते रही, ओकरे आगे अपन एथुआ समझ लिहे बाटे है। हाँ, चली देखी कहाँ बा बुढ़िया, हुए बैठी बा का, लागत तो कुर्सी लगाए गई। तू बूढ़ा आवत ही, टेंशन मत करो, तोहन 2-4 महीना, 2-4 साल झेलाई देबे तोहन हम नैहरे जाए। खाली नैहरे एक बेरी चल जाए तब तोहके हम बतावत ही, तोहर हम बुढ़ौती ना छोड़ाई दे तो कहू का। पानी के बेला होई गया, पतो बाहिन अबई घरे में से निकलबे नाय करी। कहाँ गऊ नानी लोगिन, माई लोगिन? अब की सावन में सजनवा बोला घरे कहिया आइबा ना। अब की सावन में सजनवा बोला घरे कहिया आइबा ना। ए अम्मा, कैसन गाना गावत हउआ अकेले बैठ के? तेज झोंकू, हम जैसे डेराई गए। हाँ, हाँ, तू डेराई जाबू। अरे बहिनी, का भे, चाय नाई लेके आऊ हो, ऐसे चली आ छुछे हाथे? दुआर बटोरत रहे हैं। ए अम्मा, का? एक बात कही, गुस्साबू त ना ना? अरे गुस्सा वाली रहे, गुस्सा ना, गुस्सा वाली रहे ना, गुस्सा। हमार माई फोन करे रही है। हाँ, केहू मर गया का? अरे मरा ना ये बा के बूढ़ा, तोरे मर गया ते काहे न? तू ही चलिया तू निपुर के। हट, यहाँ से हट। का ती माई हमार फोन करे, मतलब मर गया तबे क्यों फोन करा? अरे तो तई ऐसे कहता माई हमार, अरे केथा बीत करे रही, ऊ बताइबे कि माई हमार फोन करे रही, इतना जैसे जनवा ही नहीं बा। जाए के हो, तनी नैहरे जाए के रहा है। केथा बीत नैहरे जाबे? जाबे तनी हमरे बहिनिया के लड़िका भा बाटे। बहिनी लड़िका भा बा? हाँ। चलो उहे राखी निचकाए त संगे जा, चली जाओ, वही लगे उहो कैलू, उहो कैलू। कल बरही बाटे। तो बरही बात का करी तब? तो आज जाए दे न अम्मा। नहीं, हम जाए ओए न देबै। ताला हमरे मम्मी के फोन आला, बतियाला। हेलो, हाँ मम्मी देत हई। चालू के रख रहू का फोनवा? करे कुल सुनावत रहे का अपने माई के? हेलो, हाँ समधिन। अरे खुश रह, खुश रह बहिनी। और बतावा का हाल बा? बहुत ठीक ठाक। देखा बरसाते में तू कहूँ डोलू ओलू जिन, नहीं छटकबू तो कुछ टूट टाट जाए, तब एक दर एक होई जाबू। बिटिया के जाए दे, तब उहे रखिया निचका, ये भाई तो महीना न राखी बा, वहीं जाए का करिहे। अरे राखी, अबहीं भेज दी, फिर कहिया राखी जा। जनता ही है, हमरो घरे काम धंधा, ओनरी जोनरी बोआ बहाई, कुल निरावई बिड़ावई बा, कुल हर एक चीज काम बचा बहाई, बैठा बहाई। जाए दे तुम दीदी, उदी बतावा। है ना दू जनी। चला उहे राखी ले जइहें, ठीक बा? नाही, हमरो बात सुना, राखी ले जइहें उहे। ठीक बा, ला बतिया अपने माई से। हेलो, हाँ मम्मी, चला ठीक बा, पूछ लेती, जैसन कहिए वैसन आई। चला ठीक है। का करबू, बूढ़ी बड़ी कंटाइन ह। हमें लागत अपने जुग में बड़ी नगर नाची नचाई होई सबके। चला ठीक, ठीक है, रखा। लेकिन एक सेकंड। ओए अम्मा, का? के कहाँ जात बा? केहू कतौ जात नाई बा है, ना केहू भाई जाए। जब राखी निचकाए, राखी वाले दिन एक दिन पहिले जात जाओ, राखी बांध बांध चली आवत जाओ, सब जने कहत है। हम आज एक हफ्ता अम्मा, जाते बहुत हैं। दिना हो गल है अम्मा, हमहू जाबे। हम तो कहत है सब जाऊ, इकट्ठे चली जाऊ, छोड़ दू हमें अकेले। हम आ जाए जाब। आज कैसे जाबू, जबरी जाबू? हम जाब, हमार सखी सहेली आ दिन दिल्ली से, आ दिन बम्बई से, आ दिन गुजरात से, आ दिन नालासोपारा से, आ दिन। कहो हे अम्मा, इन्हें लोगन के मतलब हमरे जरती रहा है। तोहार जरती ना आए बेटा, तू तो चुप चुप बोलू जिन जानू ना। ये भाई, का हमार मूड पिराए लगे। चलो, चल के देबे, नहीं सुनार ला। ओने कबेला नाई बनाते। आज जाथिन तो हम काल जाबे, तोसे पहिले बता देती। ऐसन हौ ना, हाँ। अपने में ही तो ने झगाड़ ले, मार कइ ले। नहीं। और हम जाते, जाते, जाते देखी फलानो बो चाय बनाए हो जाए। नहीं, नहीं। वही हाल बा, जैसे जा घरे, घरे मांग, मांग के चाय पिया, नाक कटावा। तोहार तो चाय कब के मांगत है, तोने काहे ना लिया? पहिले तू फरियाद आ। का? तीनों तोहर पतोही ना, एक आँखी ताका और हमार सिद्धांत यही बा, राखी के एक दिन पहिले चली जाओ, राखी बांध बांध चली आओ, जाओ तीनों हम आज जात, हम आज जात, आज जात। नहीं, तो आज जाबू तो हम ना जाए देब। हमहू बिहान जाब। हम जाए ना देब। कर, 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 कर। आहा, अरे दादा रे दादा, हे बहिनी, सुन ला, अगर ना सुन ले तो आके सुन ला। हाँ, तो हम जाते चाय पिए, तो नहीं अपन उठा करे। हम जाते अम्मा फरिया के जाते। फरिया के तबे जाऊ। हम फरिया के हम अपन वाली कह दिए, तो नहीं अपन अम्मा जा, जा, तू जा। ई लड़ाओ चाहे जौन करा, हम ना जाने, हम जाते। हमारा फोन आवा। बतावा हो। भैया फोन आवे लगल। का हो ए दीदी? का? हो ये मन के तोहरा लोगन के? का हमरे मन के बा? का मन के बा ना हो? खाली तोहई नैहरे जाए लाए हऊ। अरे वो आराम से बतियान हो तू। कहे सुने अम्मा हम आऊ जाते पहले हम चली गए, बदम तोहन लोगन चली गए। मक्खन लगावत रहनी कब से, तेल फुकवा मक्खन लगावत रहनी। मक्खन लगावत लू जाए देनी। तोहन के ये देख के करेजा फाटत रहा। अब ला, ई मरावा सब जने, न तू ही जाए पाबू, न हम ही जाए पाई। कैसे बोला, इनका बोला का सहूर है? इनका माई बाबू ऐसे सहूर सिखा, संस्कार नाम का चीज नहीं ना। बतावा, हम जाए हमारे भतीजा के तो ही रातू का हम लेके जाए दा, जब राखी नहीं चाहिए तब जाऊ। हाँ, तब का? 16 महीना में चार चार पाँच पाँच देरी खांचत है वो। बतावा, हमार कर का जिंदगी नरक हो जाता है। जाए का 2 दिन बाद तोरे मत ना तू जालू 6 महीना तोहर जिंदगी नरक होता तो हमने का होता? हाँ? हमने के जिंदगी ना नरक होता, हमने ना करत हई। तोहन जिंदगी में जब से उतरी, तब से हमसे लड़ते बात चली आओ, कबो कोनो सुधरबू ना, ई बाजत जा तोहर लगवान। बड़ी नारद बाय। चला, हमने बिना पूछला निकल ले। देखा तू अम्मा के तेल लगावत रहा ले। तेल लगा चाहे कुछ भी लगा, चला हमने चला जा, जा, चलो। चला। चलबू? चला, हम रोम, रोम।